एवरीवन, गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय श्री कृष्णा, राधे राधे, हर हर महादेव। आप सभी का स्वागत है हमारे फिर से एक नए ब्लॉग में हमारे यूट्यूब चैनल पर। कैसे हो आप सभी? आशा करते हैं आप सभी स्वस्थ होंगे, मस्त होंगे, हमारे ब्लॉग को एंजॉय कर रहे होंगे। गाइस, आज भी यार हम रोज सोचते हैं ना कि जल्दी जल्दी कर दें कि बच्चे लोगों का लेट ना हो, लेकिन हम पीछे हो ही जाते हैं। आज हमारे कानू का डिमांड था कि मम्मी, सिवई और पूड़ी लेकर के जाऊंगा लंच बॉक्स में। तो भैया, यहाँ पे अब माँ हूँ, माँ का दिल कहाँ रुक सकता है, बच्चे का डिमांड हो वो भी। मैं सुबह सुबह उठी, फटाफट से यहाँ पे रेडी कर दी हूँ भैया, सब्जी हो गया है हमारा। और यहाँ पे मैं पति देव जी का भी खाना निकाल रही हूँ, क्योंकि पति देव जी को भी कहीं बाहर जाना है। तो बच्चे लोगों को वो, मतलब उसी टाइम स्कूल भी ले जा करके छोड़ देंगे और अपना भी चले जाएंगे जहाँ उन्हें जाना रहेगा। तो इसकी वजह से मैं फटाफट से यहाँ पे रेडी हो चुकी हूँ। सब कुछ खाना हमारा बन करके रेडी हो चुका है। हमारे पास केवल टाइम बचा हुआ है कितना, श्रेया? 13 मिनट का? हाँ, 13 मिनट। 13 मिनट ओनली हमारे पास बचा हुआ है। बच्चे लोगों को खाना खिलाना है, उनका लंच बॉक्स तैयार करना है। यहाँ पे देखो नैनू का, नैनू को दिखाओ भैया। हम बताते हैं ना कि नैनू हमारी बहुत सपोर्टिव है। यहाँ पे देखिए, जब तक श्रेया हमारा ब्लॉग शूट करती है, तब तक वो अपना काम धाम करना स्टार्ट कर देती है। नैना, इधर देखो। कौन बाल बनाया बाबू? दादी। हाँ। हमारे यहाँ पे क्या होता है ना कि मतलब ऐसा नहीं है कि एक ही जन को केवल करना है। मम्मी यहाँ पे बच्चे लोगों का बाल वाल बना दी और श्रेया हमारे साथ जुट जाती हैं भैया काम वाम करवाने में। यहाँ पे हमने आज बनाया हुआ है, सेवई है, पूड़ी है, सब्जी है, थोड़ा सा हमने चिप्स तल दिया। पति देव को चिप्स खाना बहुत ज़्यादा अच्छा लगता है। तो आप सभी लोगों को भी खाना हो तो आप सभी लोगों का मतलब निमंत्रण है भैया, आप सभी लोग भी आ सकते हो, खाना वाना खा सकते हो, ठीक है। चलिए, आप सभी लोगों से मिलते हैं कुछ टाइम बाद। बच्चे लोगों को जब स्कूल भेज देंगे, उन लोगों को थोड़ा सा खाना वाना खिला दें, एक दो पूड़ी जो खाएंगे वो खिला दूँ और उसके बाद उनका लंच बॉक्स तैयार करके दे दूँ। मम्मा, सेवई तैयार हो गया? हाँ बाबू, सेवई तैयार हो गया। वहाँ पे बोलो, "hello guys." Hello guys. Good morning. Good morning. हाथ जोड़ के बोलो, "राधे राधे।" हाथ जोड़ करके बोलो। राधे राधे। हर हर महादेव। हर हर महादेव। गाइस, कान्हू के आज मनपसंद का लंच बॉक्स बना है ना कान्हू? खाओगे ना अच्छे से? हाँ। हाँ, ठीक है, चलिए, एक चुम्मी दे दो। लव you मेरे बच्चा। बाय मम्मी। लव you मेरे बच्चा। खुश रहो बाबू। बाय मम्मा। खुश रहो मेरा बच्चा। Bye bye. Bye bye. Bye bye. Bye bye. Bye बोलो। हेलो, आज का खाना कैसा था? खाना बहुत टेस्टी है निशा, लेकिन मेरा पेट नहीं भरा बच्चे लोग के चक्कर में। नहीं, टाइम हो गया, नहीं, टाइम हो रहा है, इसकी वजह से पतिदेव पेट भर खाना भी नहीं खा पाए। अच्छा था ना? बहुत सुंदर, बहुत सुंदर भाई। बताओ क्या नाम है सब्जी? चलिए, आप लोग भी आ जाइए यहाँ रुको, बंद। तो गाइस देखिए, यहाँ पे अभी हमने पूड़ी सब्जी सब कुछ बनाया और पापा के लिए हम रोटी सेक रहे हैं, क्योंकि पापा हमारे ना पूड़ी वूड़ी ज़्यादा नहीं खाते हैं ना मम्मी। सब का सोचे, हमार सबन तो थिंकिंग रहा था कि रसोइया में जौन हमार माई कहे ना मम्मी कि रसोइया में बिटिया जौन कुछ बनत है उ सबके दे, चाहे जीव न केहू के न बरकाए चाहे। हाँ, बात पर ना। लेकिन हमारे पापा भैया उस हिसाब के नहीं है, उनको रोटी चाहिए। आप लोग कुछ भी बना करके खाओ, वो बोलते हैं आप लोगों को जो इच्छा हो वो बना करके खा लो, लेकिन हमें बदे भैया रोटी बनाई दा। एकरे वजह से पापा बदे यार रोटी सेकत है। आज के जगह देबू, हमहू के बैठे दे सीढ़िया। आओ बैठे, काहे? सास पतोह दुनो जनी हलुक ही हलुक हई। काहे सिहात हऊ बहिनी ऐसन तू? काहे सिहाई ना, हलुक हई मम्मी। तब का? जब गौने दौने आए रहो, खिरही चस रहू। हम? हाँ, खाली लम्बाई भर रही तोहार। सही में मम्मी? हाँ हो। हाँ। ऐते जब हमार कान्हा भयन है, तब तोहार ऐसन शरीर भई है। हाँ। दोनों बिटिया भई नहीं, तब नहीं मोटान रहू तू। सुन लो गाइस। हमरे लगे हऊ तब एतना तोहार देह बा, हमरे लगे जे जे बा ते ते नगद बा। ओ बम्बई जब से गई है तब से देखू उनका शरीर कैसन रह गया है। हाँ। लेकिन सुनीता भाभी तो गौने दोंगे देहगर रही हैं। तो भाभी जब हमरे लगा रही तो सही रही। हमार ब्लाउज और ज्ञानी के ब्लाउज, सरिता के ब्लाउज और रानी के ब्लाउज एक होत रहा। हमार ब्लाउज डारा पे धरा रहा, जे पहुँचे आगे नहाई के, ते पहिले ही नहीं नहाए लागी, ते हम लागी हेरे कहाँ ग। जब केहू के देख ले तो शांति हो जाई। गाइस देखो, दोनों देवरानी जेठानी का बुराई कर रही हैं मम्मी, लेकिन भाभी सुनी था, नैहरे से आई रही जब गौने दोगे तो ठीक रहे। हाँ, सही रही। हाँ, हमें कहबो तो हमार लंबाई बढ़ रहा। गाइस, पहले मैं लंबी बहुत लगती थी, पर शरीर में मतलब ज्यादा कुछ था नहीं, एकदम दुबली पतली सी थी। ये तो कान्हू जब हुआ सीजर से, उसके बाद मेरा शरीर ऐसा हो गया, नहीं तो दीक्षा उच्छा हुई थी तब वो शरीर में मेंटेन रहा। नहीं। एके थोड़े ना शरीर शरीर कहत है मम्मी, 52 ठे रोग घेरे रहे, शरीर सूजन धरे रहे। तब आखिर सूजन समझ में आवत है मम्मी, मोटाई अलगई रहत है, सूजन अलगई रहत है। नाही तो सूजन बा भाई, ऑपरेशनिया जेकर जेकर भवा तेकर तेकर शरीर बनाई भाई बा। लेकिन केहू केहू के देखी था, उस ऑपरेशन से शरीर भर रहा था, लेकिन देखा तो एकदम दूबर पातर रहा था। हाँ, रहत हो। कुल विपत हमें सबन के लगी बाहर। का करबू, चला, ऐसे भगवान पार लगावे बस। हाँ। अच्छा, तो खुश रहत हो ना मम्मी? काहे नाही खुश रही बहिनी? आपन केहू लैला अमर देखे खुश न रहे। लैला अमर नाही यार, अपने दोनों पतोहियन से खुश उश रहत हो। हाँ, तो उहै हमार दोनों पतोह, काहे के नाही है? दोनों पतोह मन का है? हाँ, हम देखयू नाही गए रहे, हमें भगवान ऐसे नगर नगर सुघर सुघर दिए। गाइस, हमारे मन में ना हम बहुत इच्छा रखते थे कि हमें भी लोग देखने आएंगे, मेरे लिए साड़ी आएगी, ज्वेलरी आएगी, लेकिन मम्मी ना हमें देखे रही ना भाभी के ना। नहीं। भाभी का तो तबो चलो, बहुत दिन पहले शादी भई रही, हमार तो मतलब तब यार। हम तो सबके सामने कही थे कि सब अब बिटिया पतोह अब के जुग में देखा जाता, हम तो आपन नाही देखे गए रहे, मुना हमें भगवान ओइसे सुघर सुघर दुइ ठे दइ दिहिन। दोनों पतोह ना? हाँ, दोनों। हाँ। हमार देखैला, सुनैला, 10 में गिनैला, हम एके, हम जहाँ रही थे तहाँ एकदम शान से रही थे। दिल खुश रहत है। हम का न बहिनी? हाँ। अच्छा मम्मी हो, गौनवा दोनों आई रहे है तो का कहत रहू कि एक दहिया बहरे से कहता आवा तो भूख पियास का हो जात है? खुश हरम नहीं होत, वही मनई कहत बहिन बिटिया पतोह आज के जुग में देखी ले तो अच्छी मोहनी सारे हैं, कैसे हैं, तो एकदम दिमाग खराब होइ जात है। हाँ। और हम कतौ से आई थे तो हमार दोनों पतोह हंसत रही, हम खुश होइ जाई, जना हमार पेट भरा बाटे। गाइस, मेरी मम्मी ना यार, सच बता रही हूँ, बहुत अलग हिसाब की हैं। मतलब कि उनको ये रहता है ना कि हमरे घरे में हमार बिटिया पतोह हंसत खेलत हमें 24 घंटा मिले। हाँ, बहिनी। और शौक सिंगार से रहे, ई नहीं सादे उदे में रहे। अब हम सबे काम उम कुछ करत के समय बिजी रही था ना, अगर मुँहे में कुछ लगा बा, जैसे लिपस्टिक बा, सिंदूर उंदूर बा, ई सब ना, मम्मी तुरंत पारा हाई होइ जाए। का तू सबे अब से ऐसन भई हऊ ह? भगवान हर चीज बनाए हैं तो इसे खुश रहे चाहे। हाँ। सब कुछ दिए हैं। हम वहाँ दिन सुने हैं, तू चच्चो से कुछ कहत रहो। गुलाब से कहत रहे। का कहत रहो? अपने से यही कहत रहे कि ए भैया, सब देख देख बियाह किहे बाटे, और पहिले खुशियाली रही, अब खुशियाली ओकर शांति होइ गई। हम तो भैया बिना देखे बियाह किहे रहे, दुनो पतोह मस्त सुंदर आई है। लेकिन हमहू सबन के देखे होतू, हमरो सबन की एंगेजमेंट करे होतू, खूब बढ़िया बढ़िया हमें सबन के ड्रेस ले जातू, साड़ी ले जातू। नहीं ले गए, तब नहीं गए देखे, तब तो आप संकट पदा दिहा ना ओकरे बाद। हाँ। आए पर दिहा ना कुल, हाँ, किहा ना। हाँ। मुना हम बिना देखे खुश है बहिनी, हमार भगवान हमें दे अब लंगड़ कानी आन्हर रही होई तो का करतू? अरे कत्तो में रहतू, हम छोड़ देई तब। हम करी थी। हम छोड़ देई। पता चला लड़की आज के हमारे भगवान मोहे के मांगा दिहे रहन, दोनों पतोह पाए रहे। वो हम अपने जैसे अच्छा, मनई मम्मी सही, ई बात हकीकत हवे ना, मनई जौन ई कहत है कि बेटवा बड़े भाग्य से, लेकिन पतोह मनई बड़े सौभाग्य से बड़े भाग से पतोह, बेटवा तो धरती गिरत है, मनई आँखी देख ले तो पतोह देखत है, जब इतनी बड़ी आदमी के उ दिन आवत है, बीतत है, तब जाए के मनई जानत है, बहिनी हो। वही चीज ना, बेटवा तो मनई पैदा कइ लेत है, चला आँखी से देख लेत है, लेकिन इतना बड़ा दिन बीते में आदमी जब पतोह बड़े सौभाग्य से ही उतारत है ना, यही की वजह से कहा जात है पतोह जेकर भगवान बहुत कठिन चढ़ाई रहत है, नहीं कि सब कुछ मिलत है। अब जाए दे, तू इमोशनल होत हो, समझू ना। हाँ, कान्हो के शादी जल्दी ही करबई हम, ना मम्मी? बदा जाने कैसे कही। जहिया मम्मी हमार, हमरे पतोहू के भी ज्वेलरी जैसे हमें चढ़ाए हैं, वैसे हमरे पतोहू के चढ़ावे। जिम्मेदारी से भी मुक्ति रहे, सासू के सामने पतोहन के जिम्मेदारी थोड़े न होत है। अच्छा, ये बताओ, तोहार तबीयत कैसन बा है? ठीक बा है। आराम बा? आराम तो नाई ना, ना तो ठीक बा है। हाँ। गाइस, कल मेरी मम्मी का तबीयत बहुत ज़्यादा ख़राब हो गया था। निनवा जैसा ऐसा छाला छाला हो गया था ना, ना तो बोल पा रही थी, आवाज़ तो एकदम बिल्कुल बंद हो गया था। बहुत ज़्यादा हम लोग परेशान हुए, तो पतिदेव लेके गए हॉस्पिटल, दिखा उखा करके आए थे। वो मैं नहीं गई थी, ना मम्मी, ओरी भर लियाई के गई रहे। हाँ। सवेरे सवेरे लड़कियन का तो उतलहली लगा रहा था, तो यहाँ घरे का भी काम रहा था, इसकी वजह से मैं नहीं गई थी साथ में। पति देव जी मम्मी को लेकर के गए थे, दवा ववा दिला करके आए हैं। अभी ठीक है ना? हाँ हो, आज आराम बा है। मम्मी हो। का? अब भाई एक बात बोलबे ना तो अब सिरिया पंडित खिसियाइ जइहीं। हाँ। गाइस, यहाँ पे देखो ना, इन्हें नहाने का इच्छा होता है, ना इन्हें खाने का इच्छा होता है, ये ऐसे ही दिन भर पड़ी रहती। इधर देखो, अभी बच्ची रचका, अचका दिखाई दा बिट्टी, हमार भैया ही हऊ, या देखा। ये बताइए गाइस, इनके शरीर में कैसे, मतलब, ये कब से कहत है कि नाश्ता कइला, खाना खाइला, नहाइला, तो जा बिना खाइ ले नहाए तू, हम पूजा कइ दे। कंठी टूटी जाए, नहीं, पूजा जा। बिना करे बच्ची हमार खाना नाहीं खाती। हो तो जा पूजा कइ ले। यार, हम लोग घर वर दोनों ढूंढ के, मतलब, सही ढंग से कइके करबई, ऐसा नाहीं ना, तू टेंशन न ल, समझू? हाँ, तब हम पूजा कइली। ए, पूजा कइके तबे खाबो। एक डब्बा का। अपने भैया बदे, कन्हैया बदे। कहो मम्मी हो। का? जितना सिरिया पंडित कन्हैया बदे परेशान होती ना, उतना तो हम अपने भैया बदे परेशान होत हूँ। नहीं बहिनी, हाँ, हम भाई ऐसन होत है। हाँ, आ देखा सवेरे आए नहीं है, तो कहा ना कि पहले भैया खाई ले। भैया के नाम पे गुलाबी गुलाबी हंसी आवत है मम्मी। कहत हम नहीं, हम कहा नहीं खाई ले, तो कहत है नहीं। हम ना खावे, यही उनके घरे दुआर करे। हम कहा खाई लेते तो जाते दुआर उआर करे। तब से ना, कहत नहीं, नहीं करत रहे मनोज, कहत हम, मम्मी, हम कहा, का? कहत हम पहले मम्मा खाना निकलवा। हम कहा, अब मोनू निकाल भाई है। कहत है, ई के मारी अब नहीं आई। इनका मोनू, इनका मनोज पहुँच जाइए। तब मम्मी, गजब हमार दुनो जने का नाम बा है न? हाँ। का नाम हो? का नाम हो मम्मी? मनोज मोनू। हाँ, पहले हमार नाम आवत है। हाँ, भगवान वही से कुल जोड़ा बनवत है, कुल चीज करत है। और सिरिया के आदमी के का नाम रहे मम्मी? अब देखा का। अरे यार, इनकर जोड़ी तो यही खूब बढ़िया हम बनाई दे, श्रेया श्रेयांश। अरे ये बाटे। कन्हवा कैसे रोवत है मम्मी? अगले दिन सिरिया जब बम्बई जात रहीन, देखे ना, रिया का कहत रही, सिरिया? हाँ, रिया कहत रही, ऐसे लगत अपन गर्लफ्रेंड छोड़ के, बॉयफ्रेंड के छोड़ के जात, वैसे रोवत हन। कन्हवा ऐसे रोवत है जैसे इनका गर्लफ्रेंड इन्हें छोड़ के चली गई बाहर ना। गाइस, कान्हू ना, मेरा कान्हू। हमार कुल लड़िका रोना है। सिरिया जब जाए लगी ना, त कान्हे भरे के नाही, सबके अखरे देखत है, सिरिया लगे हैं, हर घड़ी सिरिया, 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 सिरिया सब करत रहत। हम तो ना रोबई। तू तो ऐसा रोबू कि ऐसा क्यों ना रोबू? ना, हम इनके लिए नहीं रोएंगे, इस पागल लड़की के लिए। देखत रहब, हम ही देखत रहब, हम ही आपन जीव कड़ा कई के सबके चुप कराओ। नहीं, हम ना रोबई। देखत रहू। बच्ची, काय बदे तोय बदे रोई हम? ये झगड़ाही लड़की, जब देखा तब हम, अब देखू चिकोटत बकोटत रही नहीं। जब नहीं तब हमें धई के चिकोट ले, धई के ठेल दे, और इहो नहीं जानती कि इनसे, अरे हमार भैया रे, अरे पगली, चुप रहा, पागल उगल हो का? तोहई बदे हमार तो बहिनी जियरई निकल जाए। अरे हमार सोन चिरई, ई सब गलत बात है। हम सबे तो हबई करे यार, पगला, तोहे विदा करबई हम सबे हो। हाँ? पगलई नाई के होते। कहती नाड़ी चढ़ी, कहती सब पागल भरे ना। गाइस देखो, सब लोग इमोशनल हो गए यार। मेरी सिरिया, सिरिया हमार जियरई हैं ना मम्मी। सिरिया बिना सही हम जी लेबई मम्मी, विदा करे के बाद? क्यों ना जिए? नहीं रो यार, तुम तो हमको परेशान कर दोगी। अच्छा मम्मी, ई कवन रीत हवे? मने दूसरे के घरे क बिटिया लियाई के अपने घरे में पाल लेत है, लेकिन आपन बिटिया अपने घरे में नाहीं रख पउते। नेवर से नेवर पतोह रहइ, बिटिया रहइ। हाँ। रहीस केतनो बिटिया रहइ। बिटिया नाहीं रख सकतू, खराब पतोह आवे, नाहीं रख सकत हो। हाँ, वही चीज ना, ई परंपरा ना। चली आई, ये भगवान का कुल बनई चीज हउवे। और जब से बिटियन का शादी नाहीं भई बा, तब तक बिटिया अपने घरे है, हमार हमार गइला। जहाँ शादी भ के ओकरे बाद फिर इही के वजह से और न रहे। हाँ। कुछ दिन का मनसेधू चाहे करे, हाँ। कुछ दिन सास ससुर कहीं कि हम नहीं बिना कैसे रही? सपरी ना पाए। ना हमार नहीं सपर जैसे तोहार नहीं सपरतई हमइ बिना। हम नहीं कहत कि कल छुल गई, बे हाथ नाहीं केहू जारत। दादाजी का कहे मम्मी? हाँ? दादाजी का कहे? दादाजी कहे कि ए रे, विदाई मत किहे। ना, खड़ी हिंदी में कैसे बोले? नहीं। दादाजी कैसे बोले? बेटी अपने घर पे, बहू अपने घर पे। हाँ। बेटी अपने घरे रहे, बहू अपने घरे रहे। हाँ। जरूरत ना बे विदाई करे की। हाँ गाइस, मेरे दादाजी ना खड़ी हिंदी बोलते थे, कोई जरूरत नहीं है, बेटी अपने घर पे ठीक है, बहू अपने घर पे ठीक है। हाँ। और आज से नहीं, हाँ। बहुत पहिले से सबके विचार रहा। हम जब से कुतरी है तब से कि है सब घरे के सुना। हाँ, बिटिया अपने घरे रहे भैया, पतोह अपने घरे रहे, पतोह उनके विदाई नहीं होते। मम्मी हो, सीरिया पंडित दादाजी के जब देखे कौन आरती गावई? जय श्यामा गौरी। दादाजी के देखे तहाँ तुरंत जय श्यामा गौरी, जय श्यामा गौरी करे लगे। हाँ। और वो दीक्षा के जब दादाजी देखे, कहे, का कहे दीक्षा बदे? कहा एकर लीलार बहुत बढ़िया चमकाता है। हाँ। बड़े अच्छे घरे। और वो की छोटे के रही, जो कि दीक्षा मतलब अरे, हाँ। बेकैया चलत रही त ओकर गोजिया से अपने ओकर फिरकिया दबाई दे, ओकर, हाँ, कपड़वा दबाई दे। हाँ। एके जौन खूब बढ़िया को करे देहिया पर फिरा के अच्छा लागत रहा, हाँ। ओके बुढ़उआ फारे रहे। हाँ, दबाई दे गोजी से। कितना रोवत रही। हाँ, वो मतलब ना, असल में जब ओके गोदी ले ना, मुड़वा उड़वा नोचे उचे ले गई, काटे भी ना, दौड़े उड़े ना, तो कहे, आई है, काबर बनाना दे। और दादाजी का बरवा उरवा मम्मी, जब दीक्षा ऐसे मुहवा दौड़ दे, काटे उटे गई। उपाल ले, बरवा उपाल ले। हाँ, तो का कहे, झगड़हिया है। ई झगड़हिया। हाँ। अब ये खुशी केतना हो। हाँ, ओ देख देख के बड़ा खुशी होई। ये उनका रहा सोई ओई रहे ना। उनका रहा के रह गए कहाँ कि मनोज के जब बेटवा हो जाते ते फलाने के बलाई के ई छोला और समोसा और पानी पूरी अपने दुआरे खियाए। हाँ, तो जवन खियाए नहीं के रहा। जवन मीठा केहू न खाए होए, तवन मीठा खियाओ फलाने से। दादाजी के इच्छा रही मम्मी। हाँ, उनके इच्छा रही। ना बबलुओ के जब एक तीन जनी होई गई, तब वही कहें कि लड़की होई गई। नैना जब पेटे में रही, तब वो ऐसे करें। लेकिन फिर तब जब लड़की होई गई, तब वो उन्हें भगी चला जाए, तो कोनो बात नहीं। लेकिन कान्हा बदे देखा, रामायण काहे बदे करवाए रहू? हमारे कान्हा जब पेटे में रहन, तब वही बुढ़ऊ ना, कान्हा पेटे में नाहीं रहेन, दादाजी के बरसी में कान्हा रहेन। बुढ़ऊ जैसे ही गए, बुढ़ऊ आग गए, पाछ हमें देख के गए। हाँ। इतना हमरे लिए, हाँ, रक्षा किहे। तोहार कुल वंश। कान्हा के दादाजी की नाहीं बाटे। हाँ, कान्हा का थोड़ा बहुत हरकत ना दादाजी से मिले था बहुत कुछ। पहलवा ऐसे ऐसे अंगुरिया करे। हाँ। दादाजी करता है। हाँ, तो बहुत कुछ है। ई तब यही सब, यही होता ना। चाहत हो बिटिया। वही सब होई ना कि दादाजी गए, लेकिन दोबारा रिटर्न आई गए कान्हा के रूप में। रामायण केकरे चलते वे करवाऊ है? बबुए की इच्छा रहा ना? हाँ। दादाजी के ही इच्छा रहा कि कह रहे हैं कि जब मनोज के लड़किया होए तो रामायण करवाओ। हम कहा, ठीक बा, हे भगवान, हमार मनसा दशा पूरा करे, हम वो करे। गाइस, दादाजी मेरे नहीं थे, एक्सपायर हो गए थे, खत्म हो गए थे। कान्हू मतलब दादाजी के बरसी में 4 मंथ का मेरे पेट में था। दादाजी के बरसी के बाद कान्हू हुआ है। लेकिन दादाजी का मतलब सब लोग ये बोलते हैं कि उनके जाने से घर में बड़ी बढ़ोतरी दिए हुए हैं कि मतलब वो रिटर्न फिर से आई गए। साल भर भी खत्म नहीं भा रहा, तब वो 4 महीना का कान्हा समझो, 8 महीना पे ही कान्हा पेट में रहन हमरे। तो एकरे वजह से दादाजी के इच्छा रहा कि अगर हमरे पन्नति होई जाए तो हम रामायण करवबै। तो वो चीज़ का मम्मी और पापा ने इच्छा पूरा किया कि मतलब दादाजी का इच्छा था तो रामायण जरूर करवाएंगे हम। वो उन्होंने हमें बड़ी बढ़ोतरी देहे हैं, तो भैया उनकर इच्छा मनसा दशा जरूर पूरा किया जाए ना मम्मी? हाँ बहिनी, दिहन भगवान हमें। अब बुढ़ऊ लौट के आए, हाँ। तो केहू को रूप तो धरबै किहन ना। हाँ, लेकिन जैसे ना मम्मी सोच के जैसे रोवा खड़ा हो जात है ना, कोनो चीज जैसे वो बहुत दिना से इच्छा रहे और इच्छा पूरा होई। अब इच्छा ऐसन रही कि ओनहु के भगवान दिहन तो ये बिटिया पहले दिहन, पहले उठी के। तीन जनी, हाँ। उ शौक रह गए अंदर, फिर तोहरे दू ठे लड़की होई गई, मन तो हमार बारंबार टूटा चला गया। बिटिया केहू के भारी नाई होती मम्मी। भारी नहीं होती। मुना आजकल इनकर अगुआ बड़ी खुशी के बात रहत है। हाँ। अब ओतना ही का बेटवा में फर्क बा, का बिटिया में फर्क बा, जितना ही लड़किया पढ़त है, उतना ही लड़की पढ़त है। हाँ। जैसे लेनी देनी बेटवा के करत हऊ, वैसे बिटिया के देत हऊ। हाँ। त का चीज में अंतर बा? हाँ। सिर्फ आज के एक ठे नाव बदे अपने मरत मनई। एक मनई अपने वंश के लिए, एक बिटिया जैसन होत ही, बिटिया बिटिया के भये से दूसरे का वंश बढ़त है आगे। हमार पीढ़ी चलत है। हाँ, बेटवा के भये से आपन सबन का वंश गद्दी आगे बढ़त है। एकरे वजह से थोड़ा मनई परेशान होत है। और बाकी आज के डेट में अब बिटिया बेटवा में केहू उतना फर्क नहीं करत है। जौन बिटियन के मनई, बल्कि एक दुइ जगह मनई बेटवन के पीछे कइ देत है कि ये नालायकी करी, ऐसे करी, लेकिन बिटियन के मनई हर चीज के शौक इच्छा पूरा करत है। करत है। हाँ, कि अब हमरे तोहरे राज में, महतारी बाप के राज में खुल ना, हमार नाती तो ऐसन बाटे कि पाँचों बहिनी के, अब यही बात देखा, हम काल की परम वही हम यही बात उठाए रहे हैं। हाँ। मेहरारू रहिन इनके पचन के घरे का। हम कहा कि हमार कान्हा हयन, और न त हमरे कान्हा के वही घरे में है केहू सिखाए बा, और न त कहे बा। हमार कान्हा कहत ही, पहिले हमार सिरिया दीदी, तब रिया दीदी, तब जिया दीदी, तब दीक्षा दीदी, तब नैना दीदी। हाँ। हमरे पाँच बहिन हैं। ये अपने नाती के तो तारीफ करत और जब हम अब हाँ जब ई कही थे, "करे बउआ, बियाह कवन होइ जाए, विदा कइ देबे," तो बैठ के कतौ कोने या तरे रोवै लगी। जब उनके आंसू गिरै लगे, तो हमहू पचे रोवै लागी थे। कची इतना ममता इनके बहिन के बा है। और देख कानू ना अपने बहन लोगों के एकदम से हमार होइ जाए। और एक बात बा, सबेरे इनकर चल के विदाई होए और जाने सुनै ला आ रहे, तू जाए देखे। उ संझा होत होत कानू ना बहुत, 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 बहुत ज्यादा, मतलब अपने बहन लोगों के लिए ना कानू बहुत ज्यादा परेशान होते हैं, नहीं? भगवान उनके कितना ज्ञान दिए हैं और कितना उनके बुद्धि बा है और कितना वो सोचत हैं कि हमार सब हउए। पाँच जन में भले हैं ना, लेकिन वो सोचते हैं कि नहीं, सब मेरा अपना है, सब अपने हैं। और बहिनिन बदे तो भैया बहुत ज्यादा ही वो परेशान होते हैं। अब हम कुछ भी लड़किन के अब डांटे ओटे लगब हम केहू के भी ना, तुरंत मुँह धरी, "मम्मी, मत डांटा किया कर दीदी हरन के।" तुरंत मुँह पकड़ा थे। हाँ, ये कहा। हम कहा, हाँ, अनिल के माई से भाई काली है चर्चा उठाए रहे। तो वही हम कहा, जब महतारी अब यहाँ खाली इतने कान्हा के रोवावे के मन होए, तो माई कहे कि, "ए मम्मी, कहबै का?" कहीं कि आज सिरिया के हमरे डांटे के मन बा, हमरे गुस्सा लागत। इतने में कहीं, "ए मम्मी, हमें मार दे।" बेटवा ऐसे मूड़ी बनाई दे बहिन कि हमें मार दे ना दीदी हरन के जिन बोल। हाँ। तो कहीं नहीं है वो कलश, कहीं नहीं, वो दिन सिरिया कहत रही कि दीदी का बताई, कान्हा हमार प्राण है, हमें कुल होई जाए, कान्हा के मरे केहू कुछ कह देता तो हमार प्राण निकल जाता। हम कहा, बहिनी, दिनवा भर उही चोट नहीं लगा रहा, ऐसे थोड़े न लगा रहा। का नहीं? वो कहा, हम कहा, दिना बीर के मारे चढ़ा जात रहा, हमरे बहिनी काहे के मारे, माई डांटता। वह दिना चोट भी सिरिया के लगा रहा न, तो कान्हे के चलते में लगा रहा। ए दौड़ के आई, सोचिन कि लगा दूसरे केहू के रहा, ए सोचिन कि भीड़ लगा बा, कान्हा हमार क्रिकेट खेलत रहे, कान्हा के लगा बा। एकरे वजह से फिर से बैट घुमाई गयो, फिर सिरिया के लगा। इन्हें लगा तो वो तो पागल हो गए एकदम से। मम्मी, हमरे दीदी की अबे पिराता। हट गया बाटे, लेकिन अंदर से जैसे फूला फूला। अभी तकलीफ बा ना, जैसे कड़क जैसन लगा था आपको छुए हुए पे। वही दवाइया लगा दे जो। चलिए गाइस, ब्लॉग को करते हैं यहीं पे एंड। मिलते हैं अगले ब्लॉग में। हमारी फैमिली ऐसी है भैया, ऐसे ऐसे लोग हैं, ऐसा ऐसा सोच है हमारी फैमिली का। तो आप लोगों को अगर हमारा ब्लॉग अच्छा लगे तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कीजिए और वीडियो को लाइक, शेयर एंड कमेंट कीजिए। वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए यार, सपोर्ट कीजिए ना मम्मी। हाँ। बाय, राधे राधे। राधे राधे, जय।